अरे भाभी जी, अरे हम कहत हैं कि अगर दूधवा दुइ लेहे होबू तो लेके चली आवा। अरे हमका और जगह जाए का है ना। अरे बस बस, 2 मिनट, आवत है हम। अरे कलुआ के पापा, अरे हम कहत है कि गइया उइया के तनी के चोकर ओकर चलावत रहा, हम दूधिया के हम दूध दे के आवत बाटी। अरे रहाय द, तू काहे इतना परेशान होत बाटू? अरे तू गइया के चोकर ओकर चलावत रहा, पिसान उसान, हमइन दूधिया के दूध दे देत बाटी। चुप मार से हम जौन कहत बाटी उहै करा। जौन दूधिया बाटे ना, वो बहुत चालाक बाटे। दूध अपने वाले में ज्यादा डाल ले और तोहे कम बताए, और तोहरे नपहु नाई आवत, तोहार चूना लगा के चला जाए, तोहे पतो न चले। यही के मारे कहत बाटी तू गायों के देखत रहा, हम जात बाटी दूध हम तौल के आवत बाटी। तू चूतिया समझे बाटू का हमके? दूधिया के बाप आई जाए ना, वो हमार चूना न लगाए पाए। हमके सुर्री समझे बाटू का तू, हैं? बनवारी इतना हल्का आदमी थोड़ी ना बाटेन कि चाहे जे आई जाए उनका चूना लगा के चला जाए। चुप मार से तू पिसान चलावा, हम दे के आवत बाटी दूधिया के दूध। तू हमार बतिया काहे मानत नाय बाटे? चुप मार से हम जौन कहत बाटी उहे कमवा काहे नाय करत बाटे? तू गाय के चोकर ओकर चलावा और दूध के बाल्टी हमके दे, हम दे के आवत बाटी ओके। बेटा बनवारी, मैटर कुछ समझ में नाही आवत है इनकर। कुल काम हमसे करवइहैं और जब दूध दे के बारी आए तो सर्र से अपना निकल देइहैं। कहीं मैटर कुछ गड़बड़ तो नाही लगत बाटे? हम घरे में बैठे बैठे उल्लू बना बाटी और उन मजा मारत बाटी न। कहीं ऐसन ना हो कि दूधिया इनके लेके फरार होइ जाए। मैटर तो भैया कुछ गाढ़ा लगत है, जाए के देखे के पड़े। ई सोच तो हमरे दिमाग में बहुत सही और बहुत सटीक घुसा है। ई पानी वानी गइयन के पियाओ बाद में चोकर सोकर, पहिले जाए के देखी का लफड़ा है। अरे हम ई कहत रहे भाभी जी, जैसे मान ला तोहें अगर दूधवा दे के रहे तो तनिक 4 बजे रतिये फोन लगाए देवा करे। 4 बजे जैसे फोन लगाए देबू, हम तुरंते आपन साइकिल लेके हम चला आउब। 4 बजे देखा फोन लगाए से एक फायदा ई रहे कि केहू तो सोए के उठा रहे ना, जब सोए के ना उठा रहे तब तनिक हमार तोहार बातचीत तनिक एक आध घंटा होइ जावा करे। अब तू दूध लेके आए बाटू 6 बजे, अब 6 बजे ले आवे के मतलब देखा इतना सौकेर होइ गवा बाटे, अब सब आवत जात बाटेन, अगर केहू देख ले तो अच्छा न लागे न, सब उल्टा सीधा शक करे लगिहैं। अरे दूधिया, हम का बताई, हम तो आजो ना आए पाए होत। अरे ई कलुआ के पापा आज बहुत जिद करत रहन, कहन कि दा दूध के बाल्टी हमके दा, जाके हम देते आए दूधिया के। यही जान ले कि उनके हम बहुत उल्टा सीधा बहाना पढ़ाई के तब हम लेके आए न तोहरे पास ही दूध। हम कहन कि ले पिसान तू चलावत रहा गाय के, हम दूध दे के आवत बाटी। अरे भाभी जी, बहुत सही करू तू, एको बार उनके भेजू न, ई बताइ देत बाटी हम तोहके। अरे जान ले कि जौने दिन तोहार हम चेहरा देखत नाय, उ दिन हमार रात नाहीं कटत। अरे तोहरे के मारे तो हम दूध बेचत हैं, हम कहे कम से कम यही के बहाने चलब तो भाभी के तनिक चेहरा देखे के मिली जाए। और रही बात ई दूध में, अरे दूध में इतना फायदा थोड़े नाहीं होत है अब। अरे ऐसे कैसे कब तक चले हमार तोहार चक्कर? एक त एक दिन ई पोल खुलिन जाए और बहुत बेइज्जती होइ जाए गाँव में। अरे भाभी, ओकर टेंशन मत लियो। अरे हमार तोहार प्यार अमर है और अमर रहेगा। अरे भाभी जी, तू टेंशन मत लियो। अरे हम तो मनोविज्ञान कोर्स किए हैं। अरे यही जान लियो कि तोहरे गाँव में हम 2-4 साल दूधिया बन के आउब, ओकरे बाद सब्जी बेचे लागब, ओकरे बाद फल के धंधा कइ लेब। अरे जान लियो कि केहू शक न कइ पाए हमरे ऊपर। अरे हमार तोहार प्यार ऐसे बनी रहे हमेशा। अरे हम तो यही सोचित है कि तू ऐसे हमेशा आवत रहा हमरे घरे, हम अपने आदमी के से चूना लगाए लगाए तोहसे मिलत रहब। और बताओ भाभी जी, सब हंसी खुशी बीतत है? हाँ हाँ, वैसे सब बढ़िया बीतत है, लेकिन इस समय थोड़ा पैसा का जरूरत है हमें। अरे भाभी, एमन तू इतना टेंशन काहे के लेत बाटू? कल हमार पूरे के पूरे जहाँ जहाँ दूध देइत है, हमार कल पेमेंट मिले, बस तुहें लिया के हम दे देब। अरे हमके वैसन खर्चा के जरूरत थोड़ी नाही है। अरे जैसे हम कहत रहे कि कलुआ के पापा जौन बाटन, जौन पैसा कौड़ी रहत अपन गिन के रखे रहत हन और हमरे खर्चा के लिए उतना देते नाई, और हमार खर्चा इतना भारी है कि अगर उनसे हम मांग ली ना, उनकर पूरा के पूरा पैसा खत्म हो जाए। हमें जैसे मान लो मेकअप के सामान घटा बा, क्रीम पाउडर खत्म भवा बाटे, और तीन चार क्रीम बाटे चेहरा में लगावे वाला, वहू खत्म भवा बाटे, तो वही सब तनिक लेके रहन हमके। और ई सब के लिए उतना पैसा उन हमका न दे पइहें खरीदे के लिए। अरे भाभी जी, ओका टेंशन तू मत लियो। अरे शौक श्रृंगार तो हम लिया के तोहें दे देबई। अब देखा, जैसे दूध बेचे जात बाटी, जब हम संझा के हम लौटे लगब, तो तू जौन जौन कहत बाटू, क्रीम पाउडर, मेकअप वाला सामान, पूरा के पूरा हम ले लेबई। और जब कल आउब सुबह में दूध दे, तो 4 बजे हमरे पास आ जाओ, वहीं लागे तोहार हम पूरा श्रृंगारो दे देब तोहके। अब एक काम करा, फटाफट दूध ले ले, नाप ले और चुप मार से चला जा। वैसे आज हम लेट हो गया, 6 बजे आए हैं, हमके 4 बजे आवे चाहत रहन। अगर मान ला पास पड़ोसी केहू देख लिहस ना, तो बहुत ज्यादा लफड़ा हो जाए। अरे भाभी जी, ओकर तू इतना टेंशन काहे के लेत बाटू? अरे उ गाना सुने हो कि नाय, प्यार किया तो डरना क्या? अरे हम कहत है, कि ज्यादा से ज्यादा तोहार आदमी जान जाए तो का भवा? अरे बहुत करे तो ओके छोड़ दे, अरे छोड़ दे तो हमरे संग चलू, प्यार की जिंदगी ठीक ठाक कटे हमार तोहार। अरे नाही नाही दूधिया, अरे प्यार मोहब्बत तो हमारे लोग के मान अलग बात है, लेकिन तोहरे साथ न जाए पाउब, ऐसे न कह पाउब ना हम। अरे हे भाभी जी, अरे हम तो जैसे एक बात कहत है कि प्यार में ई सब इतना चलत है, भागू चलबू तबो कोनो दिक्कत नाही है। और फिलहाल ई सब बात छोड़ा, अब जैसे दूध देइ आए बाटू तो तनी के 20-25 मिनट और बतियाए ला, तनी के निगाह से निगाह मिलाए ले, नजर से नजर। अरे उ त हम खड़ी रही, ओकर हमके दिक्कत नाही है। अरे केहू देख ले बस, यही के मारे हम तनी के डरी थे। अब खड़े खड़े इतना देर होइ गवा भाभी, एक बात हमार बहुत विशेष ध्यान दे ला, गइया तुरंते दूह के दुधवा लियाए के हमके दे देवा करा, बहुत लेट हो जात है हमके। और रही बात पेमेंट के, पेमेंट हम तोहार कल कइ देबे। काहे बिना कि अब हमरे पास उतना टाइम नाही रहत है ना कि खड़ा रही आधा घंटा हम। अरे काहे दूधिया काहे? अबे तो हमसे कहत रहा कि भाभी 4 बजे रात के चली आवा करा, दूध दे देवा करा, ताकि एक आध 2 घंटा हम लोग बातचीत तनिक प्यार मोहब्बत वाली कर लिहा जाए। तोहसे जौन हम सिंगार पैसा के लिए कह दिहे कि लियाए के हमके दे दे, वही के मारे अब तू बहाना मार के निकलत बाटा। देखा चुका अपन औकात। अरे न, न, नाही भाभी नाही। अरे हम कहत है कि जैसे तू हमके दूध देत बाटू, अब तोहार पैसा है भाई, अब जौन कहबू हम तौन लिया के तोहे दे देब, चाहे तू सेंट मंगावा और चाहे खाए पिए वाला सामान मंगावा हमसे। अरे देखा दूधिया, यही आदत तोहार हमके अच्छा नाही लगत। अरे जौन हमके तू पेमेंट देबा, ओम्मन से तोहके ना लियाक बा, तोहे अपने पैसा के लियाक बाटे। जौन पेमेंट तू हमके हमरे दूध के देबा, उ पैसा हमें देक बाटे कलुआ के पापा के, ताकि उनहु तनी के खुश बना रहे ना। अरे बाबा भाभी, अरे का बोलत हो उल्टा सीधा तू, हैं? अरे हम कब कहे तोहके लियाए के देइ के? अरे देखत हो भैया, कैसे बोलत बाटेन उल्टा सीधा। हरामी साले, नहीं तो कब से बतियाए रहा बाटा प्यार मोहब्बत वाली बातें, हैं, चढ़ के ऊपर, और जब से हमके तू देखा है तब से बात काटे के चक्कर में तू लग गया। उतरा बेटा पहले तू नीचे, तोहार हम प्यार हम पहले अमर करके तबे हम छोड़ब। अरे चुप रहा, चुप रहा कलुआ के पापा। अरे इतना तेज चिल्लात बाटा, पास पड़ोस के आदमी सुन लेइहैं तो का कहिहैं? चुप मार से जहाँ खड़ी बाटू वहीं खड़ी रहा, वैसे तू हमारी इज्जत एकदम से बढ़ाए देहे बाटू। ई बतावा तू, दूध दे आए रहू दूधिया के, 2 घंटा से एकरे पास खड़ी बाटू, का लफड़ा है तोहार? तबे तो तोहार हम मैटर कुछ समझिन नाय पाए हैं। हम कहे कि लावा डब्बा जाए के हम दूधिया के दूध दे दे, तो कहत बाटिन कि एक काम करे तू पिसान चलावा, हम दे के आवत बाटी हैं, और ये आए के गुल खिलावत बाटिन एके। अरे नाही कलुआ के पापा, अरे हम तोहार कसम खाए के कहत बाटी, ऐसन कोनो बात नाही है। चुप, एकदम से चुप, तोसे हम ना पूछत है, ते साइड हट, जौन बात करे के हम दूधिया से करब। अबे ए दूधिया, नीचे उतरत है कि ले आई डंडा हम? अरे हाँ भैया बनवारी, हाँ पूछो, का बात है? हमके ते शांति से बताओ, तोर और एकर का बात चलत रहा? अरे भैया बनवारी, अरे जौन तोहार लुगाई है ना, ई कलुआ के अम्मा जौन है, बहुत ज्यादा बदमाश है। अरे जान लियो कि हमके कब्बे से ही खड़ी कराए के कुल सामान मंगावत रही। ई जान लियो कि यही के चक्कर में हमार पूरा का पूरा पैसा बर्बाद होइ गवा और जान लियो कि हमार जौन दूध के धंधा रहा, सब के सब पानी में चला गवा। अब भैया देखो, अब हमार दूध पहुँचावे के लेट होता है, हम तो जात हैं।